अरे बाप रे बाप। का यार, ए भैया, ए? कैसन रोड बैठ के वहाँ थे यार, का बात की? अरे यार भैया, हम आए हैं जौनपुर से जाने। अच्छा। हमें 3 दिन होइ के लखनऊ आए। का हो, कोनो काम रहा का? हाँ यार भैया, माननीय मुख्यमंत्री योगी बाबा से। योगी बाबा से? का हो? अरे यार भैया, घर में बैठा रहे ना। हाँ। तो घर वाले कहे जो कुछ काम धंधा कर। अच्छा। अब हमरे समझ में ना आवत रहा, तो हम कहे योगी बाबा से मिल के पूछी, कुछ काम धंधा हमें दे देते लखनऊ में भैया, जौने दे देते तौने हम कइ लेई। तो मुलाकात भइल? कहाँ भवा मर्दवा, 3 दिन उनके दुआर पे गए हम, तीनों दिन उनका सिकोटी मार मार भगाए देहेन। अरे यार, ई तो बड़ा गलत भइल तोरे साथे। तो एक काम कर भैया, तू चला जा घरे जाने। का घरे चला जाए मर्दवा? घरे जाब तो घरे मेहरारू मारे। अरे यार, तोहार सकलिया देख के लगत भाई साहब, तोहसे जीवन में कुछ हो ही जाए ना। सुने, तू चला जा दिल्ली बम्बई कमाए। अरे जा यार भैया, जब तक मिलब नाहीं तब तक हम घरे जाब नाहीं यार। वो हरस मारा जाए, हरस मारा जा, तो कहाँ जाई बतावा? हाँ, तो सरऊ अगले इलेक्शन तक बैठा रहा है लखनऊ में, जाने। अरे जा यार, तू जा यहाँ से, हट, जा, हट।